जिंदगी के मजा तो केवल चुम्बक ललवै लिहा है। जब से एके बियाह कराए दीना है, हम चपका रहत है, जैसा नाम वैसा काम। हम रहेन, हमरे बप्पा बियाह कराएन, हम चले गएन कमाए, लेकिन मजा नहीं लिए पावा। वही मेहरी हमार टेंशन के मारे लपिट गए। पता नहीं कहाँ से ई चुम्बक ललवा आए गवा, नहीं तो यहाँ से हाथ धोई। ए चुम्बक ललवा, ओ चुम्बक ललवा, पूरे गांव समाज के गेहूं कट गा, यक हमरे गेहूं बचा नहीं कट गवा। पता नहीं सार मांदरवा का कीन करत है हमेशा, सुनते नहीं ना। सुने का, बिहवा होते नहीं रहा, कौनो तिना इधर उधर से कह के इनके कांटा भिरायु दीना। ससुर के तो पता नहीं, दिन भर हम चपके रहत, जैसे नाम वैसे काम। लेकिन ये पतोहू हमार एक तो सेठा के तिना है, ओका और सेठा बनाए दिए सार। आपन शरीर तो देखत नहीं है। का बताई यार, गेहूं काटे वाले हैं, नहीं सोचत कि जा गेहूं काट लिए। अरे सुनिहे, अरे ना सुनो तो हमहीं ना आई थे, रुके रहो। पता नहीं का एक सुख पाए गए हैं ससुर, बाप के कौनो सुख ही नहीं है, जैसे हमार कौनो ख्वाहिशे नहीं है। का करे, कहाँ हुइहैं ससुर, तुमको बताई थे। एक और मिल जाता तो अच्छा लगता। आँख बंद कर लो, हमें शर्म आ रही है। ले लियो। अरे बाबू। हाँ, हाँ, जल्दी करो। अरे बाबू नहीं, तुम्हरे बाबू। बुढ़वा सा। अब तुहैं खांसी आवत है। बताओ, पतोहिया बिटिया कमरा में ई मेर के आवा जात है बिना खांसे खोसारे। मार यही दिन रहत है। चलो, अब बुढ़वा जो है, जमीन न होई तुम्हरे। अच्छा, सुनिए। अरे, तुम्हरे, अरे, अरे। समझ में नहीं आवत है अरे, कि मेर के आवा जात है। साले, जब से तुम्हारा ब्याह कइ दीना, साले चम्मक के तिना चपके रहत, जैसा नाम वैसा काम। अपने सुख देखत, हमार सुख नहीं देख सकत हो। अरे, लेकिन कुछ तुका समझे के चाही ना। बुढ़ापा बेरी अब हम काम करी, साले पगलेट कहाँ के? पूरा गांव के गेहूं कट गा, साले गेहूं अपन काटे के पड़ा है। दिन भर यही करी हो कि गेहूं वो कटी हो। खेती से नहीं मतलब है तुमका। अरे बाबू, लेकिन ई जरूरी रहा। अरे ई जरूरी है साले, ई जरूरी है तो खाए के ना पाई हो। अरे तो बाबू हो जाई ना, पहले इका कइ ली जाए के। अरे बस साले तुम्हें धराई थे हम। चल के चुप्पे गेहूं काट। नहीं बाबू, एक दिन चल साले, लेके। चल। नहीं बाबू, ऐसे। चलो नहीं। पगलेट साले, सुबेरे हंसिया लेके गेहूं कटा मिले के चाहे, तुमका काट डार, अब बताए दे। हाँ, चल। अरे रुक, कहाँ जाते हैं? साले नहीं के, जब देखो जब घरे, जब देखो जब घरे। साले गेहूं काटे जा। बाबू, हम अकेले न जाबे। अच्छा भैया, महेंद्रा बने घूमत साले, चुम्बक लाल। ए, साले नहीं के, जा चुप्पे हंसिया उठा। जइबे ना हम, भेजो। अच्छा, तो अब घरे रहिहे, उन जइहे। बाबू, हम गेहूं बहुत बढ़िया काटी थे। अरे, तो जौन गेहूं काटा थे ना, हम सब जानी थे। अब तो घरे रहिहे, उन जइहे गेहूं काटे। नहीं बाबू, हम जइबे। नहीं बाबू, हम जइबे। बाबू, हम जइबे। बाबू, हम जइबे। जा नहीं देख, तू का साले आज गेहूं काटे। बाबूजी, ये क्या कर दिया? इनको क्यों बंद कर दिया? ये क्या कर दिया? लतखोरवा को बंद कर दिया है। हिंदी में बात करो हमसे, इंग्लिश में नहीं। खाना वाना नहीं खाए का है? खाए का है। गेहूं ना कटी? कटी काहे न, कटवइहो तो कटी। हम कटबे? बुढ़ापा बेरी हम गेहूं कटबे? तब को काटी, उनका तो बंद कर दियो है। तुम कटिहो गेहूं। हम गेहूं कटबे? अभी नई नवेली हन, तुमका नहीं पता है। हमरे पास वो उपाय है, रुक जाओ, लठिया कहाँ है हमार? बाबू, जाई हंसिया है। अरे रुक, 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 अब सांझ होइ गए, अब सबेरे जायो काटे, घर पर देख न ले, लेकिन सबेरे खेतन में मिलो हंसिया लेके। बताओ, यह नौबत आ गए कि हमका लाठी उठावे के पड़ जात, लेकिन हमरे लठिया से अच्छे अच्छे सुधर जात है, काहे कि नीचे मोट है, ऊपर पातर है ना। सबेर होइगा। सुनत हौ? अरे सबेर होइगा, गेहुआ काटे जइहो कि नाही? अरे गाँव के मेहरुए जात है सब। अरे दुलहिन, कहाँ जात हो? अरे कुछ नहीं बप्पा, जात रहे बहिनी के बुलावे, गेहूं काटे के कहिन है। तुम्हार आवाज जानी पहचानी लागत है। अरे, अरे, बहिनी, जल्दी करो, देर होत है। रुकी हो तो आओ, पानी वानी पी लियो। अरे आओ, अरे, पानी वानी बाद में पी लेबे। अरे आओ, पानी वानी पी लियो। अरे नाही, बाद में पी लेबे, आओ बहिनी, चली। फिर जल्दी आयो तो फिर रुको। हाँ, हाँ, ठीक है, अइबे वैसे तो रुकबे। हाँ, चलो, आओ बहिनी, चली। अरे हँसियवा तो ले जाओ, हुआँ हथवे से नोचिहो। अरे एक हँसियवा दीदी लिहे हैं, एक खेते में रखी है। देखियो, अगर रात में हम फोन न किए होतिन, तो ई प्लान सक्सेस ना होते। तो हम फोन ना उठाए होतिन, तो कहाँ प्लान सक्सेस होते? ई कपड़वा तो उतारो तो। हाँ, हाँ, उतारी थे। और चलो खेते में बढ़िया बैठ के बतियावा जाइए। ठीक, ठीक। हाँ, चलो, जल्दी, जल्दी। 24 घंटा होइगा है, चुम्बक ललवा बंद किहे, पता नहीं अंदर बंद किहे, साला मत छीछा लेदर न कइ दिए। 24 घंटा खानो नहीं खाई, मर मुरा न जाए सारे, खोली जरा। अरे चुम्बक ललवा, उठ भैया, कुछ खाए पी ले। पता नहीं कहाँ चला गवा है। अच्छा, वही कहत रहन कि अवजिया काहे घुली मिली लागत है। रुक जाओ ससुर, तुम काम। चुम्बक ललवा, तोर खैर नहीं है साले। जौन तुम्हार बाप है, इनके हमका आदत कुछ अच्छी नहीं लागत। काहे, का भा? ऐसा घर में घुस गए कि कौनो तमीजे नहीं है। बिटिया पतुआ के कमरा में ऐसे बिना खांसे खेखारे घुस जात हैं। हमरे घर में अम्मा बप्पा हैं, बिना खांसे खेखारे कोई कमरा में हिल नहीं सकत है। ई मेर के कैसे कह दियो? मैं बप्पा कैसे कह दियो तुम? काहे न कही तुम? नहीं, हमें बप्पा कैसे कह दियो तुम? बापे वाली करत हो, हमार नहीं देखत हो। अब बाप वाली का देखित है? बताओ, ई मेर के ऐसे तू ऐसे कह दियो आज का, काल का जो अपने ही कही हो। हमसे ज्यादा किचकिच करी हो तो हम FIR करा देबे, बस सही होइ जाई हो, दहेज प्रथा लगइबे। बैठ के चक्किन चलई हो दोनों जने हो। अरे, ई मेर के नहीं कहा जात है, मतलब अपने आदमी के तू जेल भेजियो। अरे, वो सब छोड़ो, यहाँ कोई नहीं है। तो कोई नहीं तो हम का करें? बस एक ठो रे, एक ठो दे दियो, हुआँ बप्पा आए के रहे, यहाँ तो कोई नहीं है। हमारा दिमाग ना खराब करो। बस मान जा एक ठो रे। का एक ठो? अरे वही, जौन बप्पा आए के रहे। दिमाग ना खराब करो हमारा। अरे मान जाओ एक ठो बस, वही। अच्छा चलो ठीक, आँख बंद करो। आँखी ना बंद करबे, बप्पा आए के रहे। अरे तुम आँख बंद करो, बप्पा ना आई। नहीं, हम ना, आँखी ना बंद करबे। तुम आँख बंद करो। लियो, अच्छा। का पार्टियो, एक ठो दियो ना। दियो यार, नहीं देर हो जाई, बाबू आ जाई। अच्छा, हाथ हटा ली। दियो जल्दी से, जल्दी दियो यार, नहीं को आ जाई। जल्दी करो। और दियो यार। No, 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 no. मजा आवा। तो कैसे हैं आप लोग? आशा करते हैं आप लोगों को वीडियो काफी अच्छी लगी होगी, और नहीं भी अच्छी लगी होगी तभी दबा कर लाइक और शेयर करें वीडियो को हमारे। और जिन दोस्तों को आप लोग जानते हैं कि वीडियो हम लोगों के नहीं देखते, उनको इतना दबा के शेयर करें, ऐसे दबा के। इतना शेयर कर देना कि साला उनकी मेमोरी फुल हो जाए। अरे बंद करो लंड के, पता नहीं क्या कर रहे हो यार तुम लोग। अरे यार भैया, शेयर कर रहे हैं ये लोग। भैया, हम लोगों के भैया ही रोज क्या है, तब तक वीडियो आप लोग लाइक करो, हम लोग अपना काम।